यह सारन का लेबर का देखो, सिरमिट फदिलाई गए। हम कहेन लइ जाए के कहूँ ठिकाने धइ दियो, अब धइ दीन, अब कहूँ बौछार पर जाए, बारिश होइ जाए तो बच्चा कत्ता घर जाम जाई, नकसान करावे सारे लाग रहत ही, हरामी सारे। प्रधान भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गए ना घरा भैया तो पता लग गया है। तो घरे हम मिला, हम 7 बजे उठी थे, नहाए खाए बहिरे होइ जाई थे। अच्छा, ठीक है। पहले सुनो हमार बतिया। बताओ। एक ठो मामला रहा। हाँ। अपने पटीदार का हम दे रहे एक ठो छगड़ी। हाँ। तो बतिया ई भय रहा कि मतलब जब बियाई उ बकरिया, तो एक बच्चा वही ले लिया, एक बच्चा हम ले लेबे। हाँ, तो वो बियाई गहा तीन ठो। हाँ। हाँ, तो अब वह ई नहीं समझ में आवत कि दुई बच्चा वही लिया कि दुई बच्चा हम ली। तो वह मामला चलो सही अच्छा, ई बताओ, तोहरे सब मुँह उठाए, हुआँ से मुँह चिदुअर के चला आवत हो, मने हम ई छगड़ी मुर्गी वाला जाई मैटर करी, तोहरे सब का बियान ही, कई बच्चा बियान ही, भाग सारे हमरे मारे पे। अरे प्रधान हो। प्रधान होई सारे तो कोनो नीक काम लइका आओ रे। नीक काम, अब ऐसे कौन बढ़िया मामला लेके आए? मने तू कहते हो प्रधान हो? चाहे जितने प्रधान हो। एक ठो मामला ना सॉल्व नाही, हम ये मेरे के ना आइरा गैरा कहीं हम मामला देखी थे, हरामी साले। वोट लिए को तो मुँह उठाए चल वोट तोहरे दोनों परानी दिया, नहीं क्यों रहा? 100 रुपया साले वही दिना जे है वो टॉप पर एक रहा बिकाए गए, पी के वहीं बेवड़ार रहे हो सार, हम देखे ना है। हम तो दिहे रहे। तू कम हरामी नहीं हो? गए तब कातू पायल दे के गए हकवा, पायल पर तू बिकाई गई। जाओ अपने घरे काम करो, चूतिया सारे हो। चल, आवत है छगड़ी मुर्गी सारे लेके हियाँ आवत है, बच्चा भी हुआ आवत है साल। प्रधानऊ सार का आपकी बताई थे हम, आई है वोट वो तो हरामी है या है, कुत्ता का जनी कहाँ कहिया। वोट मांगे या बैलाए दे हो। तो ही तो कहा रही वही वोटवा दियो। कहाँ रहे भैया चिरौजी? वही प्रधनवा हिया गया ना भैया। तो भौजी कहाँ ले गयो? दोनों जने के वगैरह। अच्छा, अच्छा, कोनो काम रहा का? अरे वो छगड़िया के मामला निपटावे खातिर यार। हरामी भगाए दिहिस। भगाए दी? हाँ, दहिजरा पूत आई अब की ना वोट मांगो तो मारब उनका गोड़वा ही टूट जाई। बहुत बड़ा कुत्ता है यार। तो छगड़ी किस मामला है? वो छगड़िया तो पट्टीदारवा के दीन ना बटैया ने। हाँ। तो वो तीन बच्चा भी आइ गए। तो का भाई? तो वो बैठते ना है यार, दो हम ली कि दो ऊ लिए। अब होका तो प्रधाने फैसला कहते हैं भाई। अब गए ना से कुकुर भगाई यार। तो एक बच्चवा ना हुए तो आधा आधा काट लियो। आधा आधा काट अकिल बतावत है, आधा आधा काट लिए हैं। जैसे तीन बियान ही, तो एक ऊ ले लियो, एक तू ले लियो, और एक का आधा आधा काट दियो, फिर आपन डेढ़ डेढ़ ले लियो। बहुत बड़ा चूतिया है यार। वो जिंदा रही बच्चा तो का करे वो काम आता। चुपाई मारी चोदबैधा बा बड़ा करियवा। दिमाग खराब होइ जात है, पेट खराब होइ जाई, हगियाई कहूँ। जय राम प्रधान। अरे यार, तोहरे सब यार कसम से बताई थे, हग्गे मूते न देबो यार, वो तो सुबेरे पेट झरत है हमार। कुछ अड़बंग चीज खा लियो रहा का? बस, सझवक चला गए चौकिया पे। अच्छा। हाँ, तो मछरी बनाए रहे। अब वह गंजिया जोर धरे होई भाई। वह गंजिया आए, फिर खाए लिहन और तिला चबाए लिहन। बस, तो बस, बस। गरम कइ दिहिस ना। ई बताओ, हाँ। चिरौजिया से कुछ बात होइ गए हो? चूतिया है सारे, दोनों परनिया आए रहे। हाँ। अब ई बताओ हो, हम प्रधान हुई, तो ई छगड़ी मुर्गी क्यों के बियाई, तो का हम बंटवारा करावे जाई हो? नहीं। तब बताओ, वह बात रहा। जे आपन लिहा दिहा जे जाना है। जे जाना है? हाँ। मगर दोनों परनिये तुहे बहुत बुरा गरियावत रहे, कच्ची पक्की गारी। अरे चिरौजी दुल्हनिया ऐसे ऐसे कूद कूद गरियावे भाई। सही हो? अरे अब का बताई हम, ऐसे कनवा में डाल लिहल, ऐसे उंगरिया, नाई सुन जाए भाई। हम उनके सार के मुँह में मूत मारब, इतना हरामी कहाँ गरियाई नहीं हो। अरे चौराहवा 20 मनई रहे वैसी। मने अब जवन छिनरी बुजरी गारी कि धरती आसमान में ना समाई भाई। लई परक तो हमरे ना कुछ कही ना। जा, लई परक कुछ रौजिया कहे पाई तो वही घाड़ दी, यह करी, वह करी। हम कहन यार तोहर जबान की आई जाई। उनके सार का हम गांड फाड़ के तब रहबे का बताई दी था। हमें कहीं तो ठीक है, लेकिन हमरे लई परक काहे कहीं हुआ? अरे अब हमहू बुरा लागो है घरी भाई, मगर अब का करी, मजबूरी रहा। चलो दूसरे ठीक। मामला हम ठीक है, हम जाई थे लेटरिन करे। हाँ। अब मनमा धइल है ना, उन्हें सार का हम बर्बाद कइके तब छोड़ब, इहो बताई दी थे फिर बिगाड़ू। हाँ। बहुत बढ़िया। हाँ। वो ओकरे जब तक मुँह में मूत दियो सारे चौराहा पर, बहुत हरामी है। कौनो बात अब फिर कही, हाँ। तुरंते हमें बतायो। अच्छा, मेहररुआ बहुत सुग्घर ही हो। मेहररुआ तो का ठीक है ही, हाँ। लेकिन थोड़ा बंजारा टाइप के ही। हाँ। हाँ, बहुत कचर कचर काटत ही उ। और ऐसे ताको तो तकते, ये जरा कहते तकते रही भाई। तकते रही। और ओकर अँखिया देखो, हाँ। हरदम जैसे दारू नहीं पिए रहत है, बहुत नशीली आँख है भाई। हाँ, नसाने रहत ही हरदम। ओहो। लेकिन अब का करी, हम वही भाई सामाजिक आदमी, हाँ। अब हम कुछ कही तो उचित नाई बनत। अच्छा, ऐसे सटियाली प्रधान तो साथ देबो यार। तो तै सटियाली? हाँ। तब हम देबे। हाँ। हाँ। पक्का? पक्का। और तू ओका घाड़ो सारे का बझाओ कहूँ। कहूँ ना कहूँ। हरियाम दाव लगाई। यका साबुन से हाथ धोए लिहो। ई का भाई? काहे से कि हमार सुबेरवे से पेट छूटत है। हाँ। यह साबुन सरफ है ना, हाथ ना धोए पाई पानी से। जा, भले मनई मारे ओका धोआ दे यार हाथ, जा। तब धोए लियो, हम चली। जाओ प्रधान। ए दिल लगनी। का? यह देखा उधी सितारा वाला वीडियो आइ गए। अच्छा, बड़ा नीक लागत है, नहीं? तब का? तो गवा आज। दिन रात तो ये तू देखत ही। हाँ, अब देखत है। का देखावत हो भौजी को? वह जौन अवधी सितारा कॉमेडिया आवत है भैया। अच्छा, अच्छा, तो उहे देखत ही का? हाँ। कहाँ रहे हो? आए ना थोड़ा काम से। और? और खाना वाना खायो नहीं? खाना वाना खाए नहीं यार। अच्छा, अच्छा। तो ये दोनों परानी लगा ही रहा तो का बात है? अब भैया मेहरारू हो तो कहूँ दूर भाग जाइए। अरे तो उ छगड़ी की बात रही, मेहरारू की बात है, ये अक्के लड़का होई। भाग जा तो पूत, नहीं तो झड़ुइया लेके मार। चुप रहो, मजाक करत है। मजाक करत हिन, ई मेरे काहे चाहिए केहू के? ई बताओ भौजी, तोर देवर होई, हम दुई बात बेसी बोल दें तो तुहे लाग गए बात? भागिन जाओ हमरे घर से। अरे चुप रहो। उल्टा सीधा बात वही है हमरे घरे आई के। का उल्टा बोलत है? अब देवर के हक नाई होत है? हुआ था यार। तब? काहे देव नाई जान पौती कुछ? जाओ भौजी। तू जौन बैठवा है, सन पाते रहते हमेशा। क्या सन पाता रहा था? सुन भैया, इनका नैहरवा कहाँ है? अरे नैहरवा दक्षिण पुरवा है। तब भाई ये कुछ देखना ही रोक पकड़े। हाँ, यह बात है। सुन तनी भरा। वो कहना चला आज लम्बा गेम है। सही? हाँ। और चल खेला जाए, गोबरा ढेर पैसा लिहा है हो। चले का हम तो पहाड़ा पढ़ा के आई थे। हाँ, हाली आओ तो। वही बगीवा में हन सगौनी आले। ठीक है, ठीक है। आओ तो भैया। का कहत रहे? कुछो नाहीं, कहा रहे कि ऐसे बैठा रहा तो दिना भर, कुछ काम धंधा करा करो। तो वो सही तो कहत बाटे। तो ठीक, हम खेतवा जब देख आई बना रहे, कुल गोहुआ उखाड़े डारत हैं। हाँ, जाओ देख के आओ, जल्दी आओ लेकिन। ठीक है, आई थे। हाँ, जाओ। चिरौजिया ना आवा यार, गोबरा। कहाँ रही गवा, कौन मेर बलाग लायो रहा? अरे होके दुलहिन हमेशा सनपाती रहा थी, अपनो सनपाता रहा थी। ई कब से? एका तो जाने रहे। उहो सनपाती रहा थी, कहो चिरौजी। सनपाती अनपाती नहीं रहा थी यार, वैसे बहुत नौटंकी बाज ही। हाँ, ना एक लड़के वाले जब हो जाइए ना तब अस्थिल हो जाइए। तब यार ना हो तब का करी? कहे ना बटैया दे दे तो कमजोर। हमसे का मतलब? चुप रे, चल दान चल। लाओ, बोर्ड लगाओ। आज हम मुँहमा ना मुँह देहन तो कहो। क्या मुँहमा? यही माँ, बहराए दी था सबका। गाड़ी में डाल दे बांस। बे, चोदी तेरे तो हर घड़ी बसवे बिलगात है, यहाँ उड़ा जाता है पैसा। का ऐसा है? चलो, बगैर जोकर के हैं। या लौड़े लाग गो, हमार कुछ ना है भैया हमार। हाँ? चलो बिगाड़ू, यहाँ दे चलन। 200। चलो, यहाँ दे हमरो दो। 500। चलो, 100 करो। कलर। हार गयो। चल, चल, अब देखे, बोर्ड लगाओ। चल। चलो ना, गोबरे। फिर हमार कौनो काम का ना है यार। चलो यार, 200। 300। 500। 1000। आराम से। जो 2000। 100 कर। 100 याद है, डबल यक्का। ए, याद है, अक्का और बादशाह बेगी। पेलन। ई तो मैं भैया हम ना जाए थे। का नहीं? ये हमें ना खेले थे। कौन मेरे खेले? तू हरदम पत्ता लगा लेके आवत हो। हम मारे में झापड़ लिया जब जरूरत है। तो तू ही कैसे हरदम जीतत है? तो काहे ना जीती रे? कुल पत्ता तोहरे रन आवत है। रन आवत है? मने हमार नसीब में अरे बा, करे काली हो दहिजरा पूत, हमरे मर्द के लेके आता आज खेलवा खत्ती। ए! ताई रे, ताई, ताई अपने मर्दे कहे चल रे संपत्ति, हमार देखा आज हम बताए थे। ते पैसा लेके आता ताश खेले खत्ती, हरामजादा दहिजरा पूत, और ते कालियावा काहे बोला के लेके आए? के बोलाई लावा? तही बोला के लाए, अरे। चली जा ना, इज्जत उतार ले, अब तो तुम्हारी इज्जतिया बना के हाँ, ले जाओ अपने मर्दे का, ले लियो। चल पहले तै, तै छोड़, चल, पहले चली थे। उठ, उठ, उठ। पैसवा ले ले दे। ले पैसा ले आपन। कमन हुआ? ए, पैसा ले थी। अब बहुत बुरा है। हाँ। पैसवा दे दे ना हम। पैसवा तोहरे मर्दे के नाई हो जाओ ऐसी। दिया थे कि नाई? के पैसवा? हमार पैसवा मार पैसवा हो जाओ ऐसी बताई। एक आसन हार गया, वो हार गया। चल, दहिजरा कुछ कम घर में बताई थे। आज चल, चल आते हैं। का हो साहब? बढ़िया है, कहाँ रहे हो? अब भाई हमार काम रहत है, मौजा भरे में घूमा करी थे ना। ये तोरे मौजवा में आए रहे ना, एक ठो बात सुने रहा, वही खरती आए रहे। कवन बात हो? अरे हम सुने रहा तोरे मौजवा में यहाँ जुआ बहुत खेलत है। नाहीं साहब, हमरे सुने में तो जुआ ना आया। सही बताओ। देखो हमरे मौजा में जुआ, छिनरई और दूसरे मेहरारू भगाए ले जाओ, ई सब सिस्टम हमरे मौजा में ना आए। सही कहा था। सही बताइत भाई, अभी क्योंकि तो झूठे कह दिया हुई, हम तो जान नहीं पाए। तो वही खरती हम आए रहे। लेकिन एक साहब बात बताई, वो तो चलो तहार काम है, कहूँ हेरी लेबो, हाँ, खेलत होई है। वो तो हेर लेबो। लेकिन चौकी पा अगर हमें बुलायो, हाँ, तो भाई सड़ी मछड़ी न खवायो। अरे तोहार दिमाग खराब है यार, अबहीं तक पेट खराब है, कहूँ रस्ता में चलो, यही डिग्गी में यहाँ बोतल रखे हैं, रुक रुक के साला हग्गे परत है। अरे तो हमरो तो पेटवा खराब रहा, हम 300 को दवाई लेन, वो हवलदरवा जौन रहा नहीं, जौन भेजन रहा, हाँ, कि जा ले आओ, वह गवा पता नहीं का उठाए लाओ। तोहरे वही बरफवा में जौन मछरिया धरी रहा थी, एक हफ्ता के वह उठाए लावत हो। वो सब खरीद नहीं, सारे जिंदी लेके आए। बे, तोहरे सब यार लड़पक्कर वाला काम करत हो यार, बलाई के। ये ठिया खराब है। चलो जाई थे, लेकिन आओ, कहियो आओ, 5 दिन होइ गए, परक लगे ना जाए पाए, नहीं चक्कर में। हेलो, हाँ, हाँ, यही है ना भाई, आई थे, काहे टेंशन लियो तो भाई, वो तहार काम हम करवाए देबे। हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। ठीक है, ठीक। प्रधान हो। का हो? अरे यार, आज रोजे दुल्हनिया ना, हाँ। हमें बहुत गरियाइस भाई। तो वो तो हम काली वा दहिजरा कूत, तो क्या जानी काव का, वंचक पंचा। कालिया वा कहा रहे? हाँ हो। नहीं तो कालिया नहीं, गादुर कहे के चाहिए। काहे, काहे गादुर? हमार मेहरारू है। वो बतिया सही है भाई। अरे दूसर काहे, हमें काहे कौनो बात? हाँ, हाँ। अब मरद हुनके। अब जुआ खेला रहा हमरे साथे बैठा। तो कहे रहा कि हम सटियाई ली। वो नाई पनियाई यार, खरखर ही। तब का करी? लौरियाई है तब वो टेढ़ बोल दिया थी, काली में कहा थी। जब तू कहे रहा, तब हम सोचे ना कि तू ते ना पटी। हाँ। असल में का है दिक्कत, कि जौन चेहरवा तहार है ना, ये पर ऐसे भैंसी के जैसे खाल चपकावा, ये वजह से भड़क जात हुई। तो गोरहर कैसे हुई हो? होई गोरहर। हाँ। चक्कू लेके ऊपर आके चमड़ा एक परत छील दियो। बाबा रे, तू अदी मामला देखो, तो पहले चक्कू ले लियो, मर जाई, छिल्ली काट ली। तब बताइबो यार मामलवा। वो हमें गरियाई थी, जुआ खेला जा रहा, हमहू रहन गोबरा चिरौजिया, तीनों मिला। और वहीं आए पहुंच गए, बहुत बंजारा मेहरारू ही हो। बहुत हरामी ने भाई, अरे गिरवनिया पकड़ के चिरौजिया मरते ले गई। तब भाई वो अपने मेहरारू गुलामी करत है साहब। हम तो कहना ना, तू गरियाइस रहा और हमहू गरियाई थी। और लाओ का दांव है रियल दियो ही मा। अरे तो ऐसे कैसे दांव है रियल the, हम जब ओकर कौनो केस वेस बनता ही नहीं, का, कौन मेर, का रियल the? जुआ खेले पुलिस बुलाई लियो, तोहार पहचान है ना? जुआ खेलत है? हाँ। कहाँ? अरे जुआ वही खेलत में मारी थी यार, तू कनवा में यहाँ लुकड़ी पेले हो। तू खेल रहे हो? हम खेल। तब बुलाई लियो, तू पेल दिया सिपाही तब? हमें कैसे पेल दे हैं? तू हमरे पक्ष में हो तो कैसे पेल दे हैं? नहीं तो पहले बताओ के के खेलत हो? हम गोबरा और चिरौजिया। नहीं तो गोबरा तो हमार चमचा हुए, ओका तो हम और हम तोहार वोटर हुई। हाँ। और तुम्हें वोटो नहीं दे रहा। और बढ़िया दाव है। यही में कोनो में नहीं कह सकत, ओकर मेहरुआ आवे खेले बैठ के, उमरे लुआई दी। मेहरुआ खिलाफ ही होते। एक दिन एकर थनवा में बंद करवाई दी ना, तो वहाँ सिपाही लोग जान जाओ। अरे तो यही मेर काम काहे करबो भाई? इतना बुरे तरीके से बेइज्जत नाई करब, ठीक है। चलो ठीक है, तू जाओ। हाँ। हाँ, हम उनका अड्डवा नाई बतायो भाई कि कहाँ खेलत हो, रंगे हाथ पकड़वाई दी। चिरौजिया के घरा के पिछवा जौन सागौनिया है। अच्छा, अच्छा। वहीं में खेलित है। हाँ। और फिर जाइत है यही लागे। कल्हिया जीत लिहना 10-15 हजार रुपया और फिर जाइत है आज। हाँ। हाँ। जाओ, कौने टाइम पा? बस वो है 4 बजे। ठीक है, जाओ। हाँ। निश्चिंत रहो, जाओ तू। और कहो तो मिस कॉल मार दी तोहरे लगा। मिस कॉल फिस कॉल ना, तू 4 बजे बतायो। हाँ। बस तू जाओ, निश्चिंत रहो, जाओ। फिट है। खेलो भलाई कर। अब सार का पियलबा रे छगड़ी कितनी हम्मे गरियाई ना चौराहे पा। हेलो, हाँ सिपाही, अरे यार, तू जौन बतिया कहत नाय रहे हो, सही निकरा भाई। खेलत है सारे यार, बताओ, इलाका बर्बाद करत है, मेहरारू लड़कन का बर्बाद करत है। बताओ, हमरे इलाका में यहाँ जुआ खेलिहैं तो सारे पूरा पैसा लुटाए देहैं, मेहरारू भाग जइहैं तो केकर बेइज्जती होई? प्रधान के होई ना। तो एक काम करो ना, तू खुरमा जुअत मइहाँ एक ठो बगिया है, यक्कै घर बना है, वही के पिछवा सागवन है, वही सागवनियन सारे बैठ के खेलत है। और जाई कर रंगे हाथ पकड़ो, ओका चिरौजिया का मरते लायो सारे कइहाँ। हाँ, बाकी जौन होई देख लियो। ठीक है, और बताई, ओमा दो आदमी हमार है, एक जन के गोबरे नाम है और एक जन के बिगाड़ू, उन्हें कुछ ना कहो, हाँ? ठीक, ठीक, ठीक। चल बोल लगाओ। आज हमार मेहरुआ जान ना पाओ, चिल्लाओ ना। कहाँ रही, घरे हो? घर ही, ओका कोनो में टरका दे के आए हैं। वैसे मेहरारू बहुत काबिल पाए हो चिरौजी तू। चलो यार। काबिल ना, हमार लाड़ पाए। चले। काहे? काबिल पाए है। 500। अरे बाप रे, साहेब आए गे। सारे जुआ खेलत हो, यह तो पता लगावत रहेन कि कहाँ जात हैं। हमार गलती ना है साहब, ये बड़ा बड़ा लावा। हाँ? छोड़ दो साहब, ना छोड़। गोबरा, ऊपर कर, ऊपर कर। खड़ा हो जा, खड़ा हो जा भैया। ऊपर कर मुड़वा। का भे साहब? धर सारे, पैसा धर। ई का होत बा यहाँ? रुक जा, बता। हे देखो साहब, नहीं फांसी लग गई, मर जाओ। साहब, मर जाओ। हमारे बैठ। छोड़ दो साहब, ना खेलो। ई का भाई? रुक जा। छोड़ दो साहब, ना खेला जाए। रुक जा, बताई थे। फिट कैली। ई मुँहा ना जोरो साहब। आओ। तै सारे, तै धान भरे के तै यहाँ जुआ खेलत ही। अब साहब ही नहीं बर्बाद करे ना चिरौजी। अरे। अरे हे। साहब, वो हमसे ज्यादा खिलाड़ी है। हाँ? तुमसे ज्यादा खिलाड़ी इन्हें हम ज्यादा खेला। इन्हें हम रोज बुलावत, हम रोज बुलावत। हाँ। तुम्हें के कह रहा है, कहाँ? रोज इन्हें खेला। के कह रहा है? अब साहब लालच देत है, तब चला आई था। कितना लालच देत है? पैसा का। पैसा का? हाँ। सर, तू पढ़ाई लिखाई, पैसा, पैसा। मरो मिटो सार लोग। ए, कालियावा। ना खेला बच्चा, छोड़ा दे कोनो मेर। कहत रहे तो। फिर खेलबे? ना, ना खेला साहब। साहब, कुल भाग सारे तो अपने घर के पीछे सागवाने में तो जुआ खेलेबे। ना कहा तब धीरे तो दूर हट। अरे साहब, छोड़ दो। दूर हट, नहीं छोड़ दे, अब के पहले चलब, तुम वहीं कचरा बब्बे। तो वनहन दोनों नहीं पकड़े। सारे तय। साहब, पेटवा दिखा तो छोड़। पेटवा दिखाए चाहे ये दिखाए, ये दिखाए तो भाई। बचाओ दिल लगा। कहत रहे ना खेलो, रहा दियो, साहब, रहा दियो। खेलो, साहब। बड़ा भक, भाई से। नहीं गई से। ना डांटो साहब, हमें मेहरबा कहिया। अब निकाल के ये बेल्टवा सब आहर दे बब्बे। नहीं साहब, बेल्टवा से ज्यादा चोट लग जाई। ए साहब, पूरा ले लियो, हमें छोड़ दियो। साहब, मार दे, फाट जे खोपड़िया जो कहूँ छुई लियो तो। पूरा पैसा ले लो साहब, हमें छोड़ दियो। अब ना खेल पाए। खेलबो तो खेलवाई थे तू। चल। अरे हमार चिरौजी हो, दहिजरक पूत कालिया वालिया, ये कुल चाहत रहिन, बोलाए बोलाए हमरे मर्दे कहिया जुआ खिलावत रहिन, लइके चला गए।